बस करे, खड़ी हो गई। घर और बस। हाँ यार, रेलिंग वेलिंग लगवाए हैं बड़ी। स्टील वाली, मजबूत है। चला, हम तू कौन मजबूत कम है? हाँ, चला। भाई, का भाई? हाँ, आ गए भाई के, आ गए, आ गए, आ गए। कुर्सी उर्सी और ये लगाए दे बकायदे से। भैया नमस्कार। जय राम भैया। भाई, भाई, दादी बुला ली। अरे भैया। और भाई बहुत धूप रहा हो। और भाड़ा वाड़ा भाईवा एकदम मेंटेन कराए यार। सब भैया। हाँ भैया, सब बना सब। हाँ, तो देखा नहीं, चारों सुरुआ दुरुस्त है एकदम। हाँ, घर दुआर सब बनवा है लड़के। छोटू, पानी ला भैया। सब बना। अरे रहा, देखा का जरूरत है। अरे नहीं भैया, काहे पानी उनी न पीबा, का बेटवा पानी नहीं पिए। हाँ। और माई यहाँ भले? हाँ बेटवा, बाटी भले भैया हो। बस माई, उहे तहार लड़कवा देखे आए रहे। ठीक है भैया। अब बियाह है, बियाह है, अब जौन सब समय आइ गया भाई, लड़के बच्चे बियाह जल्दी न करबे। हाँ भैया, कैसे होई? आए भैया, करे के चाहिए बियाह। उम्र समय होई उम्र समय, हाँ, उम्र समय से शादी करे के चाहिए भैया। हाँ। हाँ। ओ माई, कितना खेत होत है? ए, खेत होत हमरे ढेर हो भैया। ढेर है? हाँ। कै बीघा होए? ए, 6-7 बीघा होए। 6-7। मतलब एक जने के हिस्सा भाई। हाँ, एक जने के हिस्सा। मतलब 12 बीघा दोनों जने मिला। हाँ, 12-13। तो ये भाई तो वहाँ। हाँ। बहिन वहिन? बहिन वहिन जेकर सब होई हो भाई। अच्छा, बियाह शादी हाँ, सब अपने अपने घरे चली गई। लड़कवा छोट है, सबसे हाँ, ये सबसे छोट है भैया। अच्छा। हाँ। चला, वो सब सबके कई के निपटा दे। देखा जाए तो पता भैया, पानी उनी पिया, हम बोलावत है लड़कियों के। पनिया पी ले भैया, लड़कियों हाँ, दादी, पनिया पी ले। हाँ, लड़कियों देखाउते यही का। छोटू, जा देखा, तो चाचा तैयार है। ए, बैठ जा भैया। अरे ठीक है, ठीक है। ये बैठ गया। बैठो, बैठो, आराम से बैठो। और भैया? तो यार, कल चोट लगाई है। यार, थोड़ा नजर में पकड़े रही। और भैया, का नाम है तोहार? मंगल। हाँ? मंगल। मंगल? मंगल का था, मंगल? मंगल। तो भैया, लड़के कहाँ कितने पढ़े यार? पढ़े बहुत हैं भैया। ये कितने पढ़े हैं भैया? बहुत पढ़े यहाँ। ए, लड़के वही पूछ ले, लड़के तोरे भैया, कितने पढ़े यहाँ हो? हाँ। अरे यार, तो बात बहुत पढ़े हैं। अरे, ऐसे कर। समय ना है हमका मिल पाए, इसमें देखेंगे, लेकिन पढ़ाई जात रहे।